आप सभी के नमस्कार, हर हर महादेव, जय श्री राम। तो सवेरे के टाइम बाटे और कल के हम कौनो वीडियो आप सबके बीच में ना ले आ रहे हैं, आज आई बाटी फिर से आप सबके बीच में। तो आज मौसम वैसे 2-3 दिन से लगभग काफ़ी अच्छा बाटे है। वैसे कल बारिश ना भई, परसों तो खूब बारिश भई है दिन भर लगभग, लेकिन मौसम अब एकदम बादल घेरे हैं और बारिश के कोनो अबे संभावना ना बा। लेकिन ये पहले के अपेक्षा जौन है, पहले जैसन गर्मी रहे, वैसन गर्मी ना बा, मौसम ठंडा होइ गया बा। और पंखा के नीचे बैठा तो थोड़ा सा ठंडा महसूस होता आदमी के कि पंखा थोड़ा कम चलाया जाए या तो एकदम बंद कर दिया जाए। फिलहाल मौसम बहुत अच्छा बाटे है और खेते में वैसे काल नाई आए पाए रहे, परसों भी नाई आए पाए रहे ढंग से, तो आज हम कहे चला जाई देखी आई। तो फिलहाल तो सब कुछ देखे में ठीक लागत बाटे है, तो हम कहे छोटा सा एक वीडियो बना लिया जाए आप सबके लिए। तो रोज़ की तरह हमेशा एक नया चीज़ करे के मन कहत है। तो फिलहाल आज हम खेतवा में बाटी है, तो यूरिया डारे रहे जहाँ चरे रहेन है, तो देखत है कि लगभग धान ओकर जौन है पेड़ देखत हन पिछवा, थोड़ा अगवा एकदम हल्का छोटा हुए, पिछवा बड़ा होती, ई थोड़ा और छोटा रहा। जब यूरिया डाल दे है तो ये देखत है ना कुछ बड़ा होइ गया बाटे मजे के। तो एक दाईं यूरिया डारे पे इतना बड़ा होइ गया। तो फिलहाल दू दाईं यूरिया पड़ चुका बा। अब ऐसे ज़्यादा यूरिया डारे कोनो मतलबो ना आवे, जौन बा ऐसे चले देवे। और अब धीरे धीरे धान फूटे के समय आवत बाटे, या कतौ कतौ फूट भी गया बा। तो ई नाते अब जैसे चलत बा वैसे चलत जाए, और समय के साथ साथ ही धान फूटे के प्रक्रिया में आई बा। और धीरे धीरे बहुत जने के फूट गया बा, जेकर जैसन धान के बीज रहा होए, जेकर जैसे धान के फसल रही होए, उस हिसाब से केहू के 3 महीने में, केहू के 2 महीने में, केहू के 4 महीने में फूटत है। तो प्रक्रिया चालू बा। तो अब जैसन आगे के सीजन रहे, फिर उस हिसाब से आगे कार्यक्रम कइल जाए। तो आप सबके बीच में बस इतना ही। अगले वीडियो में आप सबसे ज़रूर मुलाकात होए। तब तक आप वीडियो को लाइक और शेयर करा करें और कोशिश करें ज़्यादा से ज़्यादा एका देखे के प्रयास करें।